न सोवे न सोवे दिए। लागत है कौनो बड़हंगे बहाना करे के पड़ी। ये देखा, ये ना अबहिन तक सूती है, देखा, इनका अबहिन जून ना भय, बिरई महीना हुए, ललका, ये ललका। का होय? अरे के होय महाराज, के होय? के होय, सीध कायदे से बताई दे, नहीं तब्बे हम मरचा सुलगाई थे। अरे बाप रे, ई तो एका सोचे डरवाई दी बुढ़िया का, ई तो मरचा सुलगावे के डरवावत बाय। लागत है और बड़ा नाटक करे के पड़ी का। अरे दादा, हमार करिहइयाँ पिरात है, हमार पेटवा पिरात है। अरे दादा रे दादा, कौनो शैतानी हरकत तो ना है? ललका, का होइ गए तुम्हें, बताओ? और जावो, जाओ, जाओ, और जाओ, और जावो, जाओ, जाओ, जाओ। तुम्हें हम ना छोड़ब, तुम्हें हम ना छोड़ब। आय, हम कहाँ गए रहन जी? हम इन्हें ना छोड़ब, हम इन्हें ना छोड़ब, हम इन्हें ना छोड़ब, बुढ़ंचो तुम्हें ना कही था, हम इन्हें ना छोड़ब। ए निरुख बप्पा, ए निरुख बप्पा, तनी एन्ने आवा तो। का भे अम्मा, गहिन घास लावे। महाराज तो बहुत बड़ा है, ऐसन बतावा, ऐसन कौन बेचा हमार पतोहिया कह दी, जौन हमरे पतोहिया पकड़ लिया। ये सवेरे उठकर बांस की ओर जाती है, बांस की ओर जाती है। हम वहीं रहते हैं, हम वहीं रहते हैं। जो जाएगा हम उसको पकड़ लेंगे, हम उसको पकड़ेंगे जरूर। ये जाएगी, हम जहाँ रहते हैं, हमारी तरफ जाएगी तो हम इसको पकड़ लेंगे, पकड़ के अपने साथ रखेंगे। ये हमको बहुत अच्छी लगती है। का बताई दादा, सुंदर तो हइये हैं, बरवा रो काटे हैं ना, सुंदर लागत हैं। अच्छा महाराज, अब कह देब कि बांस के ओर ना जइहें, इन्हें छोड़ दे महाराज। नहीं तो ये सवेरे उठेगी तो हम इसको पकड़ लेंगे, हम पकड़ लेंगे। ये जल्दी उठेगी तो इससे कह दो कि ये 8 बजे के बाद उठे। ठीक है महाराज, ऐसे कमवा करे वाले तो हइये हैं, लेकिन तीन तीन चार चार जनी रह गए, नौ रह गए, तनी कह ले रहन कमवा तनी जल्दी से ओरा होई जात रहा। एका अच्छा अच्छा खियाओ, अच्छा अच्छा पहिनाओ, और एका जौन है 8 बजे से पहले उठे ना देओ। अगर सवेरे उठिए तो जौन है हम एका पकड़ लेब, हम एको पकड़ लेंगे, पकड़ लेंगे, फिर छोड़ेंगे नहीं। ये दखिनहा, ये दखिनहा, जा तनी जल्दी से हमारे बाबा के बुलाए लावा तो। वो बाबा ना हैं, कहीं गए हैं। कहाँ चला गए भाई? तो हम देखे रहे बैठा रहे तिउराइन के दुआरवा पे। गए हैं कहीं अपन साई सट्टा पैसा वैसा पाके रहा हुआ कुल दे लिए गए हैं ना, कहीं गए हैं, उनके काम है तो जइबे करिए। का हुआ अम्मा? का करी बहिनी, देखती नहीं है कि इनका, इनसे हम कहत रहे कि तनी तू सुन्नर है, भिनौखवे उठ के वहाँ बांसे कुआर ना जावा करा। अब देखा ये जबरदस्ती जात रहे रोज भिनौखवे उठ उठ के। अब ये वही में के कौनो बाबा है ना, पकड़े हैं। अब का बताई भैया बहिनी लोगन, आप लोगन से कौन छिपावे वाली बात है, जनते है ना आप लोग, ये जौन शुरुए के नखड़ा ही नहीं, ऐसे एक दाईं और किहे रहने तो ओके माता जी बताए रहन, काली माता, काहे कि कुल नखड़ा किहे, मारे रहन दू तीन गो दहारी, तब हम अपने का बोले रहन कि केहू ना है माता रानी, केहू ना है, केहू ना है, कुल भागल रहा, और उहे भगलवा कमवा करे के मारे फिर कुल फैलावत बाय। हमहू के लागत है जिज्जी इनका कुछ ना भय बा, कुल जौन है खाली भगल फैलाए हैं। अब जानत हैं धान काटे के दिन आइ गए बाय, अब जौन है अगर हम दोनों जनी के धनवा काटे जावे तो इन्हें घर खनवा बनावे के पड़ी, घर कमवा करे के पड़ी, यही नाते कुल भगल फैलाए हैं ताकि न धनवा काटे के पड़े न कौनो कमवा करे के पड़े। ऐसे तब क्यों रहा, देखे ना रही है, कहत रहन कि पाँच ठो जिन रखे हैं, 10 ठो बरम पकड़े हैं, 20 ठो भूत रखे बा, तो चुड़ैल रखे बा। सुबहिया निहुरे निहुरे चले, ओके बाद दुपहरे मुँह खर्राटा मारे, रात भर गुर्र गुर्र सोवे, और वह नौटंकिया फिर अब की लगावत बहिन। अब की जौन है हम तुम्हें, वो पता कइके बताए देबे, अब की जौन हम तुम्हें चाहे जैसे हम कबुलवाई के, तो सही है, के है, के गलत है, अब के हम तोहार निमकवाए देबे, एकदम तबे हम छोड़बे। ए बुढ़िया, तू हमार कुछ ना कह पाइबे, कुछ ना बिगाड़ पाइबे, हम तोका मारब एकदम, तोहार भंटरवे कुल एकदम उजार दिए, तो हमार कुछ ना कह पाइबे, कुछ नहीं कर पाओगे हमारा, कुछ नहीं, तुम लोग हमारा कुछ नहीं बिगाड़ पाओगे। इतना दिन से पकड़े ही तोरे पतोही, कितना दिन से पकड़े है, इतना गलत गलत काम करावत रहे है कि अब से तो छोड़ दे अपने पतोहिया, कब से छोड़ दे, हम एका लई जाई, लेकिन ते ना छोड़े ना, देखे कैसे कैसे का हुई। ऐसे जब तब की लेके गए रहे बाबा के लगा, जब उठा के पटके रहे दुनिया, तब भले भागा रहे हो। ऐसे तब की जब मौलाना साहब के लगा लइके गए रहिन है, झोटिया पकड़ के उखारिन, दुई थप्पड़ मारिन, तो जौन है मौलाना साहब से कहथिन कि "अरे बाबा, हमें छोड़ दे, छोड़ दे बाबा, हमें ना मारा, हमें ना मारा।" तो मौलाना साहब से धीरे से कहथिन, "बाबा, हम नखड़ा बनाए, झूठे कुल हम नखड़ा किए है, हमें छोड़ दे बाबा।" कहिन, "फिर सतइबे?" फिर कहे, "नाही बाबा, अब ऐसन ना करब।" हाँ जिज्जी, हाँ सही, हमहू के लागत है, फिर नखड़ा बनाए हैं। और जौन है कहे सब कमवा ये ढेर पड़ा बा, धनवो काटे घरहू वाला कुल एक भिरिया लटका बा। और हमार मन कहत इनका ले जाए उनके नैहरे का आओ। हेलो झिनकू बप्पा। हाँ बोलो, का है? झिनकू बप्पा, तनी जा तो मौलवी साहब का बुलाए लाउते हो। कौन मौलवी साहब, छगड़िया वाले? और कौन मौलवी साहब है? हाँ, उन्हें बुलाए लावा, अब्बे दूध के दूध, पानी के पानी कइ देहैं। बुलाए ला, बुलाए ला, बुलाए ला। हाँ, आवत है, अब्बे देख लेहैं नीक के। जाओ झिनकू बप्पा, जल्दी से मोटरसाइकिल बैठाए के लिया चले आओ। अम्मा परेशान ना हो, अब्बे आवत हैं लियाई के मौलाना साहब का। अब परेशान हुए का कही, चले आओ दिन जल्दी से देख लेथिन तो अच्छा रहा। मौलवी साहब नमस्ते, मौलवी साहब नमस्ते। नमस्ते नमस्ते। अरे ये मरीज हो, यही का पकड़े है? हाँ मौलवी साहब, नहीं हुए बहुत परेशान किए न, वो देखा भिरही महीना इतना काम हुए, कहा दिन के 8 बजे तक सोवे तो नहीं, पकड़ लेवे, कैसे का करी? चिंता ना करा, चिंता ना करा, अब कुल दुख दूर होत है। यही भूत के तो हम स्पेशलिस्ट होई। एक काम करा, तू जनी हाथ पकड़ा, एक जनी पैर पकड़ा, जौन है एक ठो आरी लेके आवा तो। आरी का होई मौलाना साहब? मौलवी हम होई कि तू? और जौन जौन हम कहत है तौन करा। आरी लेके आवा, इनके गोड़ काटे के पड़ी। गोड़ काटे बगैर खून निकले तो जाना बसवा वाला होई, नहीं पिपरा वाला होई। अरे बाप रे, लागत है आज बाच जाब का। अरे जल्दी करो, जल्दी करो, हमें और घरे जाए के है। अरे का करी, बहुते खराब बीमारी है। अब मेहरगुन का पकड़त है, जैसे काम काज के दिन आवत तैसे और पकड़त है। हमें और घरे जाए के बा, तनी जल्दी करा, जल्दी लावा आरिया। लो बाबा, लो आरी लो, चाहे हंसिया, चाहे खुरपा, चाहे जौन चीज लो, लेकिन हमरे देवरानी का ठीक कर दो बाबा। ले मौलाना साहब, हमरे देवरानी का कौनो हिसाब किताब लगाई के ठीक कर दे बस। अरे मौलवी साहब, ई कौन मेल भूत प्रेत देख जात है? चुप रहा बच्चा, चुप रहा। तोहरे ऊपर जौन है भूत प्रेत का साया है, तू ना बोलो, जौन हम करी तौन करे ही देउ। तू ना जानती हो, अगर एक गोड़ काट दी ना तो भूत प्रेत का हो, केउ नहीं आई तुहरे लगे। एक गोड़ काटा, जब देखी ना कि होइबन करी डर के मारे, काटा दे हमें गोड़, काटा दे, एक गोड़ खाली काटबे। अरे बाबा, जौन तुहे करे के होए करो, जल्दी करो, हम जौन है गोड़ा पकड़ के बैठी थे और दखिनहा मुड़वा पकड़ के दबावत हिन, जौन तुहे करे के होए तौन तू करो, खाली ठीक कर दो बस हमरे देवरानी का। अरे नहीं जिज्जी, हमें कुछ ना पकड़े है, कुल छोड़ के भाग गए जिज्जी, हमें कुछ ना पकड़े है। अरे नहीं नहीं बच्चा, ऐसे ना कहा। आज जौन है आज हाथ गोड़ काट देबे तो जौन है फिर ना पकड़ी, नहीं तो अगर हम छोड़ के चला जाइबे आधे अधूरे में जाई फिर पकड़ ले आई तुहे। अरे नहीं बाबा, अब आज के बाद जिंदगी में ना पकड़ी, जब कबो पकड़ ले आई तो कहे आखिरी बार आज छोड़ दे बाबा, आज आखिरी बार हमें छोड़ दे, अब कबो ना पकड़ी। देखे, देखो कैसे भूत प्रेत बचे के मारे झूठ बोल रहा है। देखे लो आप लोग, ऐसे झूठ बोलते हैं भूत प्रेत। अब्बे काटे के बाद कुल अपने आप भाग जाई भूत प्रेत। नहीं बाबा, हमें केउ ना पकड़े बा, हम झूठे कहत रहे ना, हमें केउ ना पकड़े बा, हम झूठ बोलत रहे। कौन मियाँ के बाबा है तू? तू इतना ना पता भूत पकड़े कि प्रेत पकड़े, जब कुछ ना हमें पकड़े तो काहे झूठे कहते भूत पकड़े, प्रेत पकड़े है? वो तो बच्चा हमें उतक साथ पता चल गया रहा कि तोहरे भूत प्रेत कुछ ना है, लेकिन का करी यारी ना मंगाउते, तू सही बतइबन करतू, अपने घर वालन का परेशान किए रहतू, तो हमें वो एक रास्ता नजर आए। ई कौन मेर मौलवी मौलाना रहत हिन दादा, झूठो चाप